तैयार कर दो, पकड़ के। यार, ग्रीन कवर बाटे। ये ग्रीन कवर बाटे। अच्छा जी, देखो। चालू हो? हाँ। सब पकड़ते नहीं, नेटवर्क प्रॉब्लम। नदी गाड़ा ने सब गजब बाटे। नहीं भाई। हेलो भैया, नमस्कार। देखा, हम इंद्रावती कॉमेडी टीम के मेन कलाकार, मेन एक्टर, चाहे जौन कइले है तौन। और ऐसे में देखा, हमरे यहाँ तो मौसम बना बा, ये देखा चारों तरफ, ये देखा चारों तरफ मौसम बना बा, बारिश होवे वाला बा। आपके तरफ मौसम कैसन बा भैया? दो जने कमेंट जुड़ गए हैं, दो जने जुड़ गए हैं। और झल्लर भाई, भाई के करी कमेंट आज झल्लर भाई। इंदिरा प्रकाश पाल, हाँ है पाल जी भाई, कौनो समस्या, कौनो दिक्कत? हाँ, हाँ, हवा बहुत चलत बा, बारिश होत बा कि नाहीं? आप कहाँ से आ? आप कमेंट करा, कौने जिला से, यूपी के? बस दो जने जुड़ा हैं। एक जने और, अच्छा, अच्छा, जौनपुर, यूपी जौनपुर से इंद्र प्रकाश पाल जुड़ चुका है कि भैया आपके यहाँ बारिश होत बा कि नाहीं? अच्छा, हमार वीडियो जौन बा, उ कैसन लागत है, आप बतावा। तीन जने जुड़ गए। जी भैया, जी, जी। जौनपुर। एक जने कमेंट दिखा देबा। और सब भैया कमेंट नाहीं करते हैं हो, मजा नाहीं आवत का वीडियो देखे में? और नया नया कलाकार, जो हमारे कलाकार रहेन, ये देखा है मोबाइल पीछे करी, तब देखा इनका, देखा था प्रिंस है। नमस्कार दोस्तों, हम हैं प्रिंस। इनकर वीडियो कैसे लागत है? और एक जने का और देखा बा, जे है इसी बाटन देखा है, इधर आओ, यहाँ बाटन। कैसन लागत है इनकर वीडियो? जरूर बतावा। कमेंट कइके। नौ जने जुड़ चुका है। और भैया, आप सब वीडियो में जौन है कि केकर किरदार कितना अच्छा बा। चाचा, केहू कमेंट काहे नहीं करते हैं? कमेंट जुड़त नौ जने हैं, कमेंट एक जने के हैं, लाइक केहू नहीं के हैं। आप सबसे एक रिक्वेस्ट बा कि आप सब जौन है कि वीडियो देख ही लेत है, इसे सरकाई देत है, लेकिन लाइक नाहीं करता, कमेंट नाहीं करता। कमेंटों में का समस्या बा? कुछ दिक्कत हो भाई बताओ, ओको सुधारी हम सब, लेकिन थोड़ा ई सब अच्छा नाहीं पड़त ना। कम होइ गए दुइ जने, सात जने होइ गए। लाइक करा दबाई के, और लाइव ई जौन बा है, लाइव जुड़ा है सब, एका शेयर करा। पाँच जने होइ गए। पाँच जने होइ गए। एक मिनट। सुरेंद्र, सुरेंद्र, मैं जौनपुर से बोल रहा हूँ। आपके वीडियो तो अच्छा है, लेकिन कभी-कभी बराबर नहीं डालते हो आप। हाँ, हाँ, ई समस्या बा थोड़ा कि बराबर वीडियो ना डाल पाए, तो थोड़ा दिक्कत बा, दिक्कत बा कि कुछ घरे के पर्सनल प्रॉब्लम बा, एकरे नाते ना वीडियो डाल पाए, लेकिन अब से कंटिन्यू रहे, ई पक्का वादा हमार। रेगुलर डालो। हाँ, हाँ। ठीक है। और कौनो समस्या? और सैड ही, एक अउ अंश, अंश क्या, काऊ नाम से बा भैया इनकर चैनल। ताली दे, ताली, ताली बजाओ, ताली। और लाइक, एक जने लाइक किए भैया, एक जुड़ा पाँच छह जने, नौ जने तक रहा, खाली एक जने लाइक, एक जने लाइक अही, एक जने के निगाह हमसे लाइक अही, बाकी बेलायक अही। हाँ, थोड़ा अपना सुरेंद्र भाई, सुरेंद्र 90 ब्लॉग, अपना कंटेंट और अच्छा करो। अपना कंटेंट देखा भैया, सब कॉपी करे थोड़ा बहुत, थोड़ा बहुत हमहू सब कॉपी करी थे, और पूरा पूर्ण ना copy. Love you, love you, love you. और भाई मोनू पाल ब्लॉग्स, मोनू पाल ब्लॉग्स। चिथरू नहीं है, नहीं भैया, चिथरू नहीं है, चिथरू छुट्टी पे हैं। कतरू, कतरू। नहीं, चिथरू नहीं है। देखे, चिथरू नाहीं देखत हैं, चिथरू नाहीं देखत हैं तो कथरू नाहीं है, कथरू इसमें छुट्टी पे गए हैं। और इंद्र प्रकाश भाई पता न कहाँ चला गए। नीचे आ गया। और भैया वीडियो हमार कैसन लाग ये लाइव में और बिना लाइव के, और थोड़ा वीडियो के में समस्या आवत हो, जैसे सही नहीं आवत। सही नहीं आवत होए वीडियो हमारी, यही यहाँ तक क्लियर कम आवत होए कि हमारा थोड़ा उ वीडियो के जौन मोबाइल शूट करी थे, ये मोबाइल है जौन से लाइव बाटी। तो मोबाइल बहुत पुरानी है, 6 साल पुरानी है, वो ये बाटे ओप्पो A9 2020, बहुत पुरानी, 6 साल पुरानी होइ गई बा। तो क्लियरिटी कम बाटे थोड़ा, ये नाते जौन है क्षमा चाहत है। आप सब ऐसे सपोर्ट करत रहा है और दबाए के शेयर करत रहा, दबाए के व्यूज देत रहा, तो जौन है कि होइ सके संजोग रहे तो आई जाए, मोबाइल भी ले ले, लेकिन अब इतना हिम्मत बा, अब ना ले पाए। आप सब सहयोग करत रहा तब ले सके कुछ दिन में, अब इतना है। मोनू पाल ब्लॉग्स, हमको भी टीम में ऐड कर लीजिए। बिल्कुल आपका स्वागत बा, आइए भैया, आइए, आइए, आपका स्वागत है। कहाँ हैं आप इतने दिन तक? आप कहाँ से हैं मोनू पाल जी? अच्छा, अच्छा, आप बोल रहे हैं, मैं आपके पास रहकर बोलिए, नीचे करके बोल रहे हैं, आवाज हमें न, क्या आवाज साफ नहीं, नहीं साफ। हाँ भैया, थोड़ा आवाज अबहीं की थोड़ा माइक सेट करते रहे, तो ओकर क्लियर ना आ रहा होए। आगरा से, मोनू पाल ब्लॉग आगरा से। आगरा से भैया, यूपी से आगरा तक देखत हन, बहुत अच्छी बात, आप सब आगरा तक पहुँचा देन। और काहे काहे मन जवन आए, क्योंकि आई आई चला जाता है। अरे राजू, हम पाई घर ना, ये आवत है, चला जाता है। एना उसे कुछ ला सुना है, ऐसे का कुछ कहे चाहता है अपने बारे में? फुल सपोर्ट। हेलो भैया, नमस्कार, आप सब स्वागत है। नमस्कार, नमस्ते। नमस्ते। ए, नमस्ते। कुछ भी होई। नमस्ते कुछ नहीं समझते, गले लागे हो। कहाँ मोबाइल ही लग जाए, गले कैसे लागब? अरे, तो ऐसे लग जाए, जान लो, अनुभूति कैले। हाँ, वो मान लो, ऐसे लग जाए। ना, हमें जिन लागे, दर्शक आइक लागे। दर्शक आवे तब ना, हम छोड़ के पहुँच पाओ उनके लगे। हाँ, ना पहुँच पाउबे। लाई ऐसे सुने, ये अपन कुछ जुबानी बोलत हैं प्रिंस। ये हमार पुरान कलाकार, मेन कलाकार ये समझ ले हैं। यही नाते कि एक कलाकार, शुरुआत कलाकार यही हैं। इन्हीं से शुरुआत भा रहा। इनकर पहली वीडियो रही दूसरे चैनल पे, लेकिन जौन है कि ये चैनल मान ला, लेकिन शुरुआत यही फील्ड में ये नहीं किए हैं। ये हैं प्रिंस, इनकर नाम प्रिंस वीडियो में बा, वैसे भी बा। और हमार नाम तो जानते हैं सब, झल्लर काका के नाम से जानत हैं, झल्लर काका, झल्लर काका। अच्छा, आज ई बताओ, आज कुछ खास दिन रहा ना? का दिन रहा? ये कमेंट करके बताओ। बहुत बहुत अच्छा लगता है। सिंगरामऊ सुपर हिट कॉमेडी, कहाँ घर पड़े? सिंगरामऊ भैया, कहाँ बा ई सिंगरामऊ? यूपी से ही भैया, एका थोड़ा हम हिडन रखब कि यूपी के जौनपुर जिला से बा भाई। लेकिन भैया, अरे दर्शक हैं, चीन्हत ना है, चीन्हत ना है, बहुत अच्छे तरीके से जानते ही। और ओकरे बाद हम अपन हिडन अबे रखे चाहते हैं, बाद में समय आए तो आप सबके बताए देब कि हम पर्सनली कहाँ से है, यूपी में कौने गांव से, और एकदम करेक्ट लोकेशन से। ठीक। अच्छा, नाग पंचमी, नाग पंचमी के का होत है? के जने कजरी सुनावा। भैया देखा, हमरी तरफ से नाग पंचमी के ढेर सारी शुभकामनाएं। और नागे से बचा रहा भैया, नाग तो बहुत कम दिखाते हैं, लेकिन नाग सब होते हैं, अपने अपने नागे से बचा रहा जाए, ज्यादा सबसे बचाना। अच्छा, आज ये जाने कुछ गाय के सुनाई दे, कुछ गाय सुनाई दे। भैया, हम सिंगर तो नाहीं है, लेकिन जौन आए है, गाँव गाय सुनाई। कजरी, गांव के शुद्ध ऑक्सीजन ले रहे हैं, मोनू पाल व्लॉग्स। हाँ भैया, ये शुद्ध ऑक्सीजन ला, आगरा में तो जौन है शुद्ध ऑक्सीजन ना होए, और हम सब शुद्ध ऑक्सीजन लेते ही, आप नाई पावत, आप खुद काम चलावा, या गाँव से होबा तो आप देखत होबा, वो शुद्ध ऑक्सीजन मिलत होए, सिटी में जौन है शुद्ध ऑक्सीजन न मिलत होए, क्योंकि वहीं काफी लेदर फैक्ट्री वगैरह सब है ना, तो इनाते ना मिलत होए। हाँ। तो ए भैया के कजरी सुने भी तैयार रहा। एक बार फिर के के कजरी सुने के बा, एक बार लाइक करा तब कजरी सुनाई। जेकर जेकर लाइक आए भाई, एक लाइक बा, एक कई जने के निगाह हम लायक ही, बाकी नालायक ही। तब कजरी ने एक जने के लाइक किया तो ना सुनाओ। सिंगरामऊ ऑफिशियल, हम तो तुम्हारे यार एक दिन पीछे हैं, पीछे गेट हो क्या? पूरा आवत ना सही। तुम्हारा यार एक दिन तुम्हारे यार एक दिन बचा है। बचा है। गाते हो। गाते रहो भी वीडियो बनाने के राहे। हाँ, हाँ, जरूर सुना। पहले लाइक वाइक और बढ़ावा तब ना, लाइक करा तब सुनावत ही। झल्लर भैया, ये मोनू हमार बाबू लगे तोहार बारे में हम ये नहीं बताए रहेन। अच्छा, अच्छा। लाइक बढ़ावा, कजरी शुरू करी। मौसम एकदम है देखा, या एकदम रंगीन रंगीन। थोड़ा हमरे मोबाइल की क्लियरिटी कम बाटे, इनाते दिखात ना हो इतना अच्छा से, बाकी एकदम रंगीन रंगीन बा। अच्छा, इंद्र प्रकाश झल्लर भैया। चला भैया, सब लाइक ना करी है, लेकिन कजरिया सुनाई दे। झल्लर भैया कजरिया सुनाई दा, हमरे व्यूजवा बढ़ाए चला दिन पे दिन। और कुछ, और बाकी हमरे ना याद कजरी भाई। और कलाकार तो का सुनाई है, आप सब सुनाओ कुछ जानत हो। भोजपुरी गाना का बजाई देबा? और कजरी तो नाई आवत। 1 मिनट कजरिये सुनवाई। गर्दा उड़ाई दी है। नाही, कहाँ गर्दा उड़ाया यार, अब नहीं कि मेरे शुरू के लिखे भुलाई है, लिखे रहे, लेहे ना ये। और हमार जौन है कमेंट ज्यादा जने के पढ़ा थे जानता है, एक प्रवेश पाल के हुआ है, मोनू पाल हैं, और ओकरे बाद हैं परमहंस कह के एक जने के हुए हैं, उनकर बाटे, और पराज सिंह, ऐसे ऐसे दो चार जने हैं, मार बहुत कमेंट करत हैं सब। और सब आप सबसे, आप देखें, पाउडर तो उड़ा दी, नहीं, पाउडर उडर कहाँ उड़त, देखत है एकदम झीसा पड़त बाटे, पानी बारिश होइ वाली है। सेंट छिड़का, सेंट। वो स्प्रे, स्प्रे होता है। देखा भाई, पहली बार लाइव लिए है, कुछ मन समस्या होए जरूर और अच्छा ना लागत हो, लेकिन लाइव में पहली बार जब देखा देखा सीखे है और अगली बार के लाइव जो रहे कुछ और इंटरेस्टिंग रहे, कुछ पॉइंट्स रहे। अब की बार तो ऐसे नॉर्मल लाइव ले लिए, ठीक है। चला अब बंद किया जाए। अच्छा, ई सब तोहार दोस्त अहन की परदेसी? ई सब जवन है, सब परदेसी हैं। अच्छा, पड़ोसी के ये सब कलाकार हैं, ये सब कलाकार हैं भैया, हमरे घर ही के हैं। ये सब घरे के सब भतीजे हैं, दोनों जने। हम जवन है, सब सगा भतीजे हैं। अच्छा, चला ठीक भैया, बंद किया जाए, 16 मिनट होइ गए। इतना समय दे भी दू, बहुत बहुत धन्यवाद। आप सब ऐसे प्यार दुलार बनाए रहा और अगली बार के लाइव जब होए तो कुछ पॉइंट्स होए और आप सब कुछ कमेंट किया और कमेंट के जरिए जवन है, कुछ अलग तरीके से किया कि मतलब हम सुनी देखी तो ये हुई कि हाँ, मतलब ये कमेंट बा और कमी जरूर बताया कि कमी का बाटे। और आप सब हर वीडियो में कमेंट करत जाए, सब्सक्राइबर थोड़ा ध्यान दे, सब्सक्राइबर हमार बहुत कम है। लाइक जरूर किया। और काफी दिन से हम वीडियो बनावत हैं, लेकिन वो हिसाब से हमार सब्सक्राइबर ना है। सब्सक्राइबर अगर होइए होते हैं, लगभग हम 6, 7, 8 महीने से वीडियो शूट करते ही। अब यही के नाते अभी जो ना लॉन्ग पे कम फोकस करते ही, कम से कम भाई, शॉर्ट में और बनाए ले और सब्सक्राइबर हो जाए और फेमस हो जाए, तब जो ना है लॉन्ग बनाए। और आप सब जो ना है चिथरू की नहीं बुलाए, नहीं भैया, चिथरू एक्चुअली में का रहा, चिथरू थोड़ा दूर से आवत है। तो चिथरू नाम ना, उनका नाम कथरू है, चिथरू ना हो, कथरू है। वो थोड़ा दूर से आवत है, तो इन्हें आते उनका नाम बुलाए। तो हमके भैया का है, वो परेशान होबा और ओकरे बाद ना आई है, थोड़ा टाइम ना रहा। ठीक बा भैया, थोड़ा एक आप सब जरूर ध्यान दा। ठीक बा, हैप्पी नाग पंचमी। शूटिंग के टाइम लाइव लेना अच्छा।